ओहो, ई पियरवा हमार बोलत ही है का? कि बोले वाली पियरवा बोलत ही है का? अरे तो दादा, हम लेके आ रहे पियरवा। अरे, तोरा सौते आ का बे? उठ चल, पियरा काटे चले का करे? उठ तुरंत। असे पियरा काटे चले का है? उल्लू का साथ खुरती नहीं। हम ना जा। उरिया खाते ने भाई, मरे लातन के भाई। पियरा काटे का सब झर जाती है खेते में। उठ तुरंत। हम ना ससुर दादा। रतिया VCR देखे गए रहे का तुमन? रतिया में का करत रहे? उठ, जल्दी उठ। उठ नहीं भाई, मार मार भाई। सासू के राती उठत नहीं, उठ। ये दोनों उठते रहे ना, वो दो लौंडा खेते पहुंच जा। एक दिन यहाँ गमली गमला बनाता है, उन्होंने नहीं जाता है इनको। चला, चला। हाँ, जल्दी आओ, आप चलते ही। चला, चला। जल्दी रस्सी उस्सी लेके आओ दोनों जने, जाते हैं हम। जा। करे, अरे तू सोता है? उठ जा, पहले रस्सी लेके आ, बाबू कहाँ है? रस्सी तू जा लाया हुआ। जिज्जी ले आवा थी, तो दौड़त दौड़त तू जाते रस्सी हम ले लावा, हम तो ना जा, तू जा ले आवा रस्सी। रस्सी जा रहे हो? अरे तो यार जिज्जिया हम खाए थे, मतलब हम रस्सियों लेके आई हमें। और का? जिज्जी तू जा दौड़ के लाओ ना, हमको नहीं जा देता, तू जा रस्सी ले आओ पहले। अरे यार पता नहीं कहाँ रखी है, तू जाना था इतना काम करत है। दौड़ मशीनी ला हो, जा ले आओ, जा। जा यार। अच्छा, हम जात ही। हाँ। हमसे ज्यादा बोझ तू ढोब्या। ठीक है, चल, हाँ। चल, रस्सी, हाँ, जा। जा, तू जा। जा, रस्सी, रस्सी लेके आओ। अरे, ये का देखा सर? ये तो सोई गवा। हमका भेजे रस्सी डाला। रुका, हमका बताई था। पूरी खा मांग रहा थी, मेरा बहुत पीछे। हट! चल, पियरा ढो, चल। अच्छा, अरे, चढ़ा दे 10 बेर कहा। चल। हमका भेजे रस्सी लावे खातिर, अपना यहाँ पकड़ा है। चल। का रे? चल पहले पियरा ढोवे, चल। पियरा ढोवे जा। बुलाए हैं इनका तो हमका पता नहीं कहाँ लिया जाता है। करे रस्सिया के भेजी थी लावे खातिर, हाँ? के भेजी थी? दादा भेजे ने का? उन्हें तो कहे रहे जा रही क्या बा? हाँ तो चला पियरा ढोवे। उन्हन दोनों का बस हुआ का है। बुआ, हाँ। ये पकड़ बोझ उठा, चल। का हो? उनका दुइ जने के आराम से सोवावत हा और हमसे दुइ जने से काम करवावत हा सुबेरन से। अरे सुबेरन से आए ही। आवत हा, उन्हन के डांट के आए ही, आवत हा भैया। कितना डांट के आया, बहुत दुलारे के, उनका सब सोवा के आया है। नहीं हो, तू सब दुलारे कहाँ, वो दुलारे कहाँ, आवत हा, बुलाई, घुराई ही ना, डांटे। क्या का नुकता यार? डांट के आए, घुराई के आए, हम आवत हा, उन्हन आवत हा, कहन आवत हा, चला, चला। चला उठावा, लग जा। नेवता यार, उनका दुइ जने के आराम से सोवावत हा, हमसे बोझ ढोवावत हा। अरे नेवता संझक जाबे तू। अरे औरो कुछ काम है ना हमका। हाँ तो ठीक है, संझक जाए ना, वही बोझ उठावा, लग चला। जानते हैं, कमर आवत हा, उन्हन आवत हा यार, तू काहे परेशान है, उठावा। चला यार। लग जा। अरे, बहुत गरुआ है। आज कह जा तो तीन तीन पसेरी ठीक कह दे। यार, हम खाबो नहीं करी तबो पे यार। हाँ, उठाओ, तू लग जा। चला, उठा भैया। उठाओ, तो लग जा जल्दी दोनों जने। होए रहा है। अरे बाप रे। पूरी खाए में खूब मजा आवत है ना? हाँ। हाँ, तो ढोए रहा, आवत है, वो दुइ जने लइके। जा जल्दी, जल्दी। तू लइके, तू लइके बे यार, ढेरको, ढेरको तू लइके आया, तू लइके। अरे, कौनो दिक्कत ना है, ढेरको लइके आया। हमसे बड़ा है। अरे। अरे, ज्यादा होता ना है का भैया, पियर हो भैया? हाँ यार, बहुत गरीब है यार। अरे यार। कहाँ रहा तू सब तो हो अबे तक? खटिया पे रहे यार, ज्यादा हो जाना काई? और का यार, चल नहीं पावत है यार। चल ना पाता है? नहीं यार। अरे यार, का कीन जाए, होइन घरे। अरे यार, चल नहीं पावत है। जुआ जा कुहिलत कनखत पहुँचावा कैसे? पहुँचावा, देखा हुआ नारियम गिरा ना। नारियम गिरबो करिस का हो? अरे यार, माला तो हिलत महाराज यार। तो भाई हिलत है, तै तो हिल ले ना। ठीक है, जा। ठीक है, जा। चला। लादा जा। जा यार। के भैया, तोहार का हाल है? हमरो ठीक है भाई। ठीक है? हाँ भाई। चला, घरे पहुँचा, हम पहुँचाते हैं। अच्छा, निकल ले भाई, नहारी, नहारी। फिर करे क्या रखा था? आई गया दोनों जने? हाँ। आवा। अरे हमार दुलरुआ है दोनों जने की, जब देखा हाँ यार, सही सुबह दोपहर भर दोनों जने आए। अब आए हा बोझ अंदर ता की जाए, कू जाए। अरे। का रे? एमा का देखत रही? काहे बे, तोसे का मतलब, हम जाई। चुप! ते दुनो लड़ाई लागत जहाँ पहुँचत। चल बोझ उठाओ का, ते का उठाओ। चल हुआँ। आवा उठाओ, आवा, अच्छा एका। इतना ओदन है का, एका उठाए? बाहरे किया हुआ। और भाई, 3 पसेरी बोझ ना उठे। भाई। भाई चल। बने के लग जा, ये रंग जा रहा है कि ना, भाई मारा वो गाड़ी पे। आवा एका उठावा। बने के उठा मुड़े पे। हैं? तू वो उठा। ए, रुका रे, चलते ही साथ। एक के तरह आपके यहाँ जो करे, यहाँ जो ना है। अच्छा, उठावा। यार, झाड़ के बहुत मारा। उठाओ। छोड़े बोले। उठाओ क्या? हाँ, लाई जा। हाँ, चला हो। बाबू, पियर में झाड़त जा बहुत ज्यादा। हाँ, लाई जा मुड़े पे। दोपहर में सोबे झारे हाई गया, जल्दी लाई जा। कहाँ जल्दी बोल। कहाँ बहावे क्या है? दुआरे और का गढ़ी में। वही दुअरवा दादा बैठा, उन्हें पूछ ला। ठीक है, बाबा हैं? हाँ। ठीक है। जा दोनों जने जल्दी। ठीक है। और तू का कर रहा है? ओका पहले जल्दी जल्दी से पानी दे। जल्दी जल्दी लौट लौट के आवा। चला पहले। भाई जल्दी बोल। अब आओ, आओ। ठीक है, बाहर दे। भाई कब तक चढ़ाए, कुछ समझ में नहीं आवत है यार। गेहूं काटे के समय हो गया है। का बताओ, कुछ समझ में नहीं आवत है। दादा, पियरवा कहाँ रखी? अरे, कहाँ बताए हैं? हम तो कतहूँ नहीं बताए हैं। अरे, तो बताए नहीं तो हम कहाँ बताई? हमरा मुड़वा पर रखा, और का बताई हम? अरे राम हो, अरे राम हो, अरे भगवान हो, अरे राम हो, अरे राम हो, अरे भगवान हो, केहू बचौते रही ना, इल्ला गान देहेन हमका। अरे भगवान हो, अरे भगवान हो, अरे भगवान हो। पता नहीं का। अरे राम हो। अरे राम हो। अरे राम हो। अरे राम हो। अरे मोर बेटा। कौन उठा के जाई? हम जा। हम जान नहीं तो तू तो बिन जाए। हम तो पहले तैयार हैं। तू ही जाए यार। तो का तो पूरी खाने में मजा, तुम का और खाने? अच्छा। हाँ। हमको एक कटोरी में मजा आवत हो। अरे तोहन कहे लड़ा था। नेवता जाए का है? हाँ, तो नेवता जाया, टाइम हो जात ये। नहीं। कहो, काका कहाँ गए? काका नहीं देखाता। अरे, कहाँ गए? पूरा माहौल देखा था, पता नहीं कहाँ का बाटे। ये भाई पूछे कहाँ रखे का, लेकिन दिखावा नहीं था। ये रोज तो सब यही गान दे का? हाँ, ये रखे रहे। आधी हुआँ गान दी, आधी हियाँ गान दे। एक आज पीटे गए ना, तो का रखे हैं। ओहो, ई पियरवा हमार बोलत ही है का? कि बोले वाली पियरवा बोलत ही है का? अरे तो दादा, हम लेके आ रहे पियरवा। हाँ? हाँ। हम लेके आ रहे पियरवा, देखा? ए बे, कहाँ लेके आ रहे? लेके बुला रहे बे हम। अरे कैसे यार। बोलत ही है बे? अरे यार। नहीं होता। अब पता नहीं कैसे बोलती है। पियरवा कैसे बोलत अरे, हिंदा हिंदे हाँ। हाँ, हिंदा हिंदे हाँ। अरे, निकाल, ससुर, ऊपरा बहा दिया दादा, ये पियरवा। हमारे का भैया ना। ए, ला, पहले वो बहा लाई। हाँ, नहीं, बहा नहीं। बोले, सबके खाए के मोटाई, क्या किया, बताओ रे। बुढ़ापा बने के ससुर दबा दे गा है। भैया। अरे, बाटी पकड़ाओ। अरे, हे, हमका मार गिराए, लेकिन हम मारा, खाए के मोटाई चाहे। दादा, तै लठिया दे, हमका बताई। अरे भैया, अरे लठिया, लठिया, लठिया। अरे भैया। दादा, ससुर के नाती लाल लाल भूल जाए ही ना। आया, खाए पिए के मिले तो का, समझे कि बीमारी है। घबरा दी। बतावा, इनके ऊपर लाइक बहा देहन, इनका मूंद देहन, इनका देखाता है, मनई नहीं देखाता है। दादा ला, पकड़ा, चला वहाँ वहीं बैठा, आवे दे, आज इनका बताई दे दोनों जने का। आराम से, आराम से। तीनों जने खाए चर्बी चढ़ गया है ना, आवे दे, बताई दे। बतावा, इतना बोझ बहा रहे हैं ऊपर, इनका मनई नहीं देखाता है, कहाँ धरी, कहाँ नहीं। बैठा, बैठा, आराम से, आवे दे, आज बताई थी। लाइक बहा दे हमारे ऊपर है। हाँ, आवे दे, आज ठीक कर दी ना, खाना पानी सब बन मिलके सब जने। अरे, का बताई? चर्बी सब छर जाए। हाँ दोस्तों, नमस्कार। हम लोग का वीडियो कैसा लग रहा है? ऐसे भैया शेयर करे जा और लाइक करे जा। शेयर का हो बे? ओकर शेयर कहा थी? शेयर? हाँ। अरे भैया, हम का बनबो नहीं करत हम। शायर, शायर, पता नहीं का कहा था। शेयर। हाँ, शेयर। हेलो दोस्तों, नमस्कार, कैसे हो आप लोग? दोस्तों, इस बार क्षमा चाहते हैं क्योंकि वीडियो बहुत लेट में आ रहा है, क्योंकि हमारी तबीयत थोड़ा डाउन हो गई थी। लेकिन अब ऐसा नहीं होगा, आगे बराबर आप लोग वीडियो देखने को मिलेगा। और आप लोग कैसे हो, वीडियो कैसा लगा और कमेंट में जरूर बताना। और पहली बार आप लोग अगर हमारे वीडियो देख रहे हैं तो चैनल को सब्सक्राइब जरूर करना और ज्यादा से ज्यादा शेयर करना दोस्तों। और तब तक के लिए दोस्तों नमस्कार, फिर मिलते हैं अगले वीडियो में। तो बाय बाय। बाय। वीडियो देखते रहो और लाइक जरूर करना दोस्तों।